देखा भाई, ये पहले हम पिए ताई ना, तू पीबे झुका दे, पहले हम पिए। नहीं। पहले हम पिए। अरे। का भैया? ई ठंडो कहाँ पाए? ई ला गई। ठंडो कहाँ पाए? ई लइ आए से। नहीं भैया। अच्छा, ये बताओ, जो हम भूसा में रखे रहे हैं, वो के चुरा सामान? अरे सर, वो भूसा, देखा। या भूसा ला, देखा, ये चुरा, एक ढक्कन दे, ढक्कन दे। वो भूसा वाली ना हो। भूसा वाली ना हो, या भूसा लाग बाटे, ये भूसा में रखे रहे, इतना मेरे हाथ से हम चुरा के लाई रहे। अरे। ये कल लिया, हाँ? ये का चुरा के चला है, हाँ? ठंडा चुरा के लाई, चलता या भूसा में धई देब, जौने ठंडा एकदम परा रहे। और ठंडा परा रहे और कोई देखो न पाए, ना तो हमार भइयो जौन बा ना, टुनटुनुआ, अगर देख ले सार चुराई ले। अब ले चलते भूसा में का धई देबे, एकदम ठंडा परा रहे। भैया का चुरावत हन? भुसवा में का चुरावत हन भैया? और ई सरवा, रुकवा भाई, देखा त का चुरावत हन। अब भूसा में चुराई दे ही, अब वहाँ कब न रहे, तब अकेले पीबे। यहीं रखे हैं, यहीं भूसा में रखे हैं। ओहो, स्प्राइट, स्प्राइट ठंडा। चलता ही पियब अकेला, यो चुराए के ही चला गन, जौनी केहू जाने नहीं। अब चलता ही हमाइन पियब एका। अब कौआ ना आए, न बबुआ हन, न हमार भइयो बे। अब चलता ही ठंडा निखियारब और धका धक पीबे। बहुत मजा आए, स्प्राइट चुरा के लाइन यही। अरे, हमार ठंडो कहाँ गायब होई? ये तो रखे रहे भूसोई में। अरे, अरे, ये तो ना होई। अरे, का होई हमार ठंडवा? चुरा के लाए रहे हमार, का होई ठंडा? कौनो चुराए ना आए रहे? अरे, अंदरवा ना आए हलगी एकदम। अंदरवा तो ना आए नहीं। ठंडवा के चुराए के लई हमार? इतना मेहनत से हम चुराए के लाए ठंडा, गायब होई कान किसे? कान कौन चुराए लेहन? अगर कोई चुराए होई ने, पकड़ा, पटक देब, छीट बोल जाई। रुका, हल के देखी तो, अंदर मत ना हलगी। कहाँ हलगी भुसवा में, कहाँ देखात ही ना है सरवा। अरे राम हो, इतना मेहनत से हम चुरा के लाई आए, अब ठंडा गायब होई। यही नाते फ्रिज में ना रखे, हम कहे भूसा में रखे रहा, ठंडा पड़ा रहे, ना कोई चुराए, ना कोई देखे। लेकिन कहाँ गायब होई? अरे साला, पूरा हम भूसा एकदम छान जाए, कतौ पता ही ना चलता हमारा ठंडा कहाँ गायब होई। हमका लात कौनो चुरान, कौनो चुरान जरूर। तब भाई और का भूसो खाई ले, भूसो पी ले, कौनो चुरान। रुका अब भाई पूछे, पहले अपने भाई से पूछी, वो सार देखे हुए कजान। रुको बताई। यहीं बैठी सारे के, रिच्चो देखाबो न करे घर और यहीं आड़े बैठ के अकेले ही मार लेता ही खोल के। बस, कोई देखाता हूँ ना आवे यहीं वहीं से, यहीं बैठ के पी लेता ही। क्या हो भाई, हमें भी पिलाओ। का यार? अकेले अकेले पी रहे हो? ठंडवा? हाँ। तो का पिए, परदेस से कमाई चला आया, हम्मे पूछबे नहीं करे, इतना दिन से कहत ही ठंडा पियाई दे। आप तो मेरे को दिखे ही नहीं। दिखे नहीं? ओई दिनवा मिले ना रहे। इतना कमाना तू, ठंडा ना पियावत हा, परदेस कमात हा, घरे हुआ कमात हा, हम का करत ही? हमें तो कभी तूने पिलाया ही नहीं, हम कहाँ से पिलाए? अरे यार, कैसे हम तोका पिया जाई जब तू हमें पिया नाहीं है? पहले आप पिलाओ ना, तब हम पिलाएंगे। कल पियाया तब। कब? कल, कल। कल, कल क्या? कल पियाया तू, हम तोका पियावत ही। हाँ। चला। वह बैठे बा, वह बैठे बा और एक मिले कौन लिया के बैठे बा। अरे सरवा, ठंडवा हमारे यहाँ तो चुरा के ले जाए। रुका, अब इनका मारे ना, मुँह ना दोना हो जाए। रुका, बतावत ही हम। देखा भाई, ये बा, पहले हम पिए ताई ना, तू पीबे झूठा दे, पहले हम पिए। नहीं। पहले हम पिए। का रे? का भैया? ई ठंडो कहाँ पाए? ई ला गई। ठंडो कहाँ पाए? ई ले आए से। नहीं भैया। अच्छा, ये बताओ, जो हम भूसा में रखे रहे हैं, तू के चुरा सामान? अरे सर, वो भूसा। देखा? या भूसा ला देखा। ये चुरा, एक ढक्कन दे, ढक्कन दे। वो भूसा वाली ना हो। भूसा वाली ना हो, या भूसा लाग बाटे, ये भूसा में रखे रहे, इतना मेरे हाथ से हम चुरा के लाई रहे। अरे! ये कल लिया, ये का चुरा ले, चला है, हाँ? ये ना हम भूसा में रखे, फ्रिज में ना रखे, जो उन्हें को देख नहीं पावे, तो ले जाके चुरा के पी लाता है। अरे भैया, वो हमारा छानी में खोसे रहने, ये छानी में खोसे रहे। तो ये भूसवा कैसे लाग? ये है, ये आए देखला, यही आई, पूरा भूसा उसा लाग बाटे। हम भूसा में धई के आवत ही। वो हमारा है भैया। पहले तो उतर। ये बताओ, तई लई आए और पियत है और एक जने के और बोला पियत है, हैं? अरे और भाई। पियत है? अच्छा, ना, ना, ना है भैया, हमार ना हो, वो नहीं लाइन है। ये भूसा भाई चुरा के ना, सही सही बतावा। ना तो मार कर पटी उड़ जाए तार। नाहीं भैया, भूसा मखन हम तो ना चुरान, भूसा हम देखे ना। हम भूसा में रखे रहे, हमार भूसा वाला के चुराए? भूसा वाला लड़के नाहीं है। इतना मेरा समझ आया, भूसा में चुराए, ये ना तो फ्रिज में ना रखे, हम कहे भूसा में ठंडा पड़ रहे, लेकिन चुरा के पिए लगा तू। हम ना जाने, उतार 1 लीटर का, 2 लीटर का। ये 2 लीटर हम डाल रहे हैं और भूसा उसा लाग यही आए भी किन हमार। अब भाई गिरिए भाई ना लागा, अब भाई गिरिए भाई ना लागा। ये कहाँ भूसा बाटे? ये भूसा उसा लाग बा। और देखा, एक डेट वोट देखा, अब काल लेके आए हैं संजय कराती की, ये डेट वोट से परा बाटे। ई कल के ना होई, कल के ना होई, आज का है, देखा। 17। आज के ना होई, हमका बहाना जी मत हो ना, अब मारब में लागब हम। ई हमार है, ले बा। सही सही बताओ, चुरा के लाया है कि नहीं? नाहीं भैया, चुराई ना लाइन सही में। चुराई ना लाइन? तार कसम खा ले। हमार कसम खाबा? जा भैया। रुका, रुका रहा, अबे जल्दी बाबू ले और फैसला होए। हाँ, जब हम भूसा में ले आए चुरा के धरे, ये चुरा ले। हाँ, आज फैसला होए, हम कुछ जानित ना है। फैसला करई आई है, हमार चुराई के फैसला करई आई है, हाँ? फैसला करई आई है। चुट्टा सारे। चुरउबे? हाँ? आई। चुरउबे? चुरउबे? हम ना चुराउब, चुराउब ना हम। चला, चला, चला बाबू लगे। चला बाबू लगे बताई, चला। चला। एक मिले बराते गा बा, गाड़ी खड़ी कइ देस, देखे, लेकिन देखान ना ये बैठक ले। एका ना सोचे कि बाऊ परेशान होत होइहीं, जाई तरी करवा ली। छोटका ऊ को ना पता, दूनों सारे बहल्ला ही हैं, ऐसे टहरत रही, का जनी क्या है। बतावा, अब इहाँ तरी करे के बाटइ, पूरा काम ही काम बाकी बोरी घर तरी करे के बा, का नहवनी तरी करे के बा। इन कौनो समझे में नहीं आवत कुछ। का जनी कहाँ टहरत है इन्हन। क्या बताई, हम तो उबिया गए इन्हन से। ठीक है, आई तरी करवाए ले होते न भाई, मिस्त्री हुआ आ जइहीं। काऊ, काऊ हम करब, ईटे ढोब, तरी करी, काऊ करी, हम चला बताई दे। देखा बाबू, ए बाबू। हमार ठंडा नाहीं देता है। तू ससुर देखावे आई है, ये कब्बे तरी करता ही, घर तरी के क्या है, एका तरी करता ही, मिस्त्री आई है, तू सब का दिखावता है? बाबू, हम एका ठंडा लइया चुराई के। चुराई के? नहीं, मतलब खरीद के लाए, खरीद के लाए, एक हजार रहे हम भूसा में, ये हमार चुरा लेन। आ, तू सब चूतिए, जब का करे भूसा में धर दिए, ठंडा भूसा में धर जात है। हम कहे भूसा में धर रहा, ठंडा पड़ रहा है एकदम। अरे राम, तो ना साले इत्ते इत्ते होइए, अकिल नाई ने कि ठंडा धई देवा भूसा में ससुर गरम हो जाए, ठंडा ही जाए। और रही बात लई आए होता, हम और पी ले होती हूँ। अरे वही हम धन रहे, हम कहे भाई, संजय खोला, बाबू रही और ई रहे, सब इकट्ठे पी जाए, लेकिन ये अकेले जाए, ले जाके चोरा के पियत बा। तब देखा बाबू, हम और जोनू परदेस लड़कियों ना आया इनका। हाँ, हाँ। उ लाई रहन, हमें दे रहन। अरे बाबू, ये कैसे कहा था? ये देखा, भूसा लाग नहीं आए, तो आखिर देखा, भूसा लाग नहीं आए। भूसा तो लाग बा, लेकिन ई बताओ दोनों मिले, तोहन के इतना पढ़ावत लिखावत है, तोरे समझे के ई चाही कि भूसा में धरे गरम होए, ठंडा होए, ढपंगत होई गया। अरे बाबू, तू समझत ना, या एक भूसा हम जान करके रहे। जान के में रख रहा? हाँ, जैसे कहू जान न पावे ना, तो ये अकेले पी ले जात। लेकिन तो चुरा ले। अच्छा, अच्छा, चोराइ धरे रहा, जौने वह पी जाए। और का? ये ना तो फ्रिज में गरम ना हो जाए, गरम ना हो जाए भाई। अरे, चाहे गरम हो जात, चाहे ठंडा हो जात, चाहे बरत रहत है, लेकिन पी जाते तो। तब का चुराइ लिए भैया, ओकर मन रहत देते नहीं, तो ये पुण्य अकेले पीते। अब मन का नहीं, मानू ना, उनका दोनों हो जाए। जा, जा, जा। चुराइ लेन। ये देखा, आधा कइ डालेन। ये अब रहित सबको पीत साथे। तो आधा कइ डालेन, अब तू पी जावा, हम तो भाई न पीबे, तोहार भूसे में के वैसे ससुर गरम होई गयो है। गरम का, एकदम देखा, एकदम पाला अब देखा। देखी। कितना? पाला ना कुल बाबा। ससुर जैसे एकदम आग भई बे, का तन पाला भवा। अरे जान ला का संजस लग गया है। आज होई की दोपहर एकदम देखा था। तब बताओ। गरम हो गया है। कितना बेर ला चले? सजवाई दे दे होता सजवाई के। अब मन का बाबा इनका मार देबे इनका। देख ला। तोहनन मारे के नाई, रुका रहा सारे। क्यों रे?